दरअसल यार, हमरे मालिक एकदम लंठ हैं, उनका जेसीबी बोलाए के जौन आटे बराबर कराए देक रहन, टाइम से कहा जौन पगार न देक कहा। ये जान ले मूडे खराब हो, जौने दिन मूड खराब होए का थरुआ लहाए दे भौजी ये सही। थरुआ लहाउबू तू हमरे? 10 तसला बहाया बस। हाँ, ठीक है। ठीक है मालिक, बिल्कुल आज। अरे तो भैया देखा, अब महीना के जब हिसाब करब इनके, तो इनसे काट देब ना। ठीक है मालिक, कल आऊँगा, ठीक है। ए, रुक, पहले पैसा दे दोनों मिल। पैसा। रास्ता में घास जाम जाए, हम इनके साफ करे खोत, अब की ले आए दवाई मार दे, सब हेराई जाए जौन आ। का हो झगरू? हाँ सेठ। का करता है यही? तो ना, आवे जाए पानी ले जाए में दिक्कत होत है, हम कहे रस्तवा साफ कर दी, हम इनका आवे जाए होत है ना। एक हफ्ता पहले तोका कौनो काम कहे रहे, याद है कि नहीं? एक हफ्ता पहले, हाँ, याद ना, ना, ओका कऊ डाए यही मालिक, तू गबे ना भे, का देखे अभी? नाहीं, देखे त ना गए। चुप रहा यार सेठ, जानता हम ओकर दीवार ठेल डाए लैट्रिन वाली, पूरी साफ कर डाए एकदम। तो ओकर लैट्रिन के दीवार हम साफ करे के कह रहे कि यार पक्की दीवार ओकरे बगली जौन है ओका गिरावे के कह रहे? ई ना कह रहा सेठ, झूठ बोलता तू, ये कह रहा जौन लैट्रिन के लगे दीवार या है, लैट्रिन वाली दीवार कह रहा। मारे सब यार नाश कई देहा यार, बनी बनाई लैट्रिन रही यार, तू शौचालय ओका मारा सब एकदम बेकार कई देहा। एक काम करा। का? जौन तीन टाली माटी गिरी है ना, ओका जा बहाय दे। गजब का झूठ बोलत हा सेठ, तीन टाली बता, तीन ट्रक माटी गिरवाए का और तीन टाली बतावत हा। अरे तो यार, ट्रकों में टाली न होता है। अच्छा, हम अकेल तो ना कह पाउब भाई। तब? अरे का मनई यही, कोनो शैतान थोड़ी यही। अच्छा, एक काम कर, जा आदमी गिन ले है। मालिक जेठे मन कहते थे। हाँ। ठीक है सेठ, जा। चलते ही हचक के 15-20 मनई गिन लेब, जना एक दुई महीना में बहाए डावे सब। ए भैया रुका। भैया हम कौनो गलती ना करे यार भैया। अरे यार बतिया सुनबे यार। अरे भैया हम कौनो गलती ना करे, हम केहू के मारे पीटे ना है भैया। अरे मारे पीटे के नाहीं ना, एक्के काम है, कइ लेबे के नाहीं? कौन भैया? लगभग तीन ट्रक उ है माटी बहावे, बहावे के नाहीं? ना भैया, हम ना बहा पाउब। कैसे ना बहा पउबे यार तू? यार भैया, ना बहा पाउब यार। आय? ना बहा पाउब। कैसे ना बहा पउबे, हम पूछत ही। कहा थे भैया, का हड्डी खाबी नहीं और चुक जाब यार भैया। लागत तो यार एक्के हड्डी का, तोहरे नजर में और केहू है? हमें नजर में भैया तू ही दिखाता है। अरे यार, हम ठेकेदार है, खुदे ठेका ली नहीं बहावे का। अब भैया, आरी बगली तो यार नजर कतो ना दिखा सकते हो। चलो ठीक है, जा। हम तो कहते यार बहा दे, चाहे तो एक महीने में बहा दे। का सोचा था मर जाए यार भैया, एक हड्डी के तीन ट्रक कम होता है। जा, अच्छा, जाते दूसर हेर ले। हाँ। यार, इस तरह लेबर मिली है ना, हेरत हेरत हम गए थक आए, करियाओ बहुत पिराए लाग भाई। कोनो दिमाग लगावे के पड़ी, नहीं उ तीन ट्रक माटी 3 साल में ना बहा पाउब हम। सही जुगाड़ है, काम कई जाई। इतनी घास होइ गई है धाने में, निरावत निरावत मूड़े बार झर गई पूरा, तबो घास ना चुकत गया है बे। जो बिया गया है अकेले निरावत निरावत। कहो हे भैया, हियाँ आवा। तोहेन चला आवा हियाँ ना। अरे यार भैया, चला आवा यार, तू तो जैसे गरमात हा। अपने ना आ पावत हा का? अरे यार, अउबे तो तोहरे फायदा के बात बतावे आए ही। फायदा क्या तब तो, हाँ बतावा। अब तो दौड़ते चला आया जैसे खौखियान कुकुर। बताऊ बे? बतावत है यार, तू फिर गरमाने। अच्छा बताओ ना गरमा, बताओ। हाँ, एक आध दिहाड़ी में निरावत होबे ना? आपन आटे। कहो, इतना बड़ा खेत तो है यार। तो और का जानता दूसरे के, हाँ? मनई कइले यार दू चार ठे, तो निरावा। पैसवा कहाँ बा? पैसवा, पैसवा तोहका एक जुगाड़ बता सकी, बहुत बढ़िया काम है, जान ले। बताओ। का बताई, गरमाता हम तो न हो जात ही फिर। हियाँ भैया, हियाँ, हियाँ। का बा? बताए तो भैया ना, गरमावे फेंक एक दिन बताओ। हाँ, आई गया ऊँट पहाड़ के नीचे ना। बतावा यार भाई। बतावे तो तोहका बता देते, आपे समझ के बताओ तो भाई, नहीं हम क्यों बताई इतना ये सब जुगाड़। हाँ, अपने समझ के बताओ ना। हम तो कहते भाई एकदम बैठे वाला काम है। बैठे वाला? हाँ भाई, कुर्सी बैठा रहबे, 500 रुपये दिन भर के दिहाड़ी लेबे। बताओ फिर, तुरंत बताओ यार, तुरंत। का बताई, गरमाई जात है, जात है यार। गरमात ना, ना, ऐसे बोलिए यार, बताओ क्या? अच्छा, बोलिए यार। हाँ। तो हमरे साथे चले के पड़े। अरे यार, कमवा बतउबे यार, तू तो हमरे साथे, हमरे साथे करे है। एक बात बताओ तो भाई, काम तो ना बता सकित, हुआँ चल के देखाउब तबे समझ में अउबे, तू समझ ना पउबे। यूपीवीसी पता ना कौन काम होत है, हुआँ तोका पहले एक महीने सिखइहैं। फिर तू ओका काम करब्या बढ़िया से, लेवल करब्या, बहाउब्या, कुटब्या, बहुत मस्त काम, बैठे बैठे सब काम करब्या। चला फिर निराउब ना आज। हाँ। हाँ, चला तोरे साथे चलते हैं अब। नाही, साथे ना चला। तो? उ 2-4-10 मिनट रुकल ले, अबे दो तीन लेबर और काम है, ले चले के है। अच्छा, तो हाँ। नहीं रही, कहाँ मिली तोका? अरे हमरे घर आउते ना है। चला ठीक है, जा। ठीक जा है। तैयार हो के आते तोरे घरे। अरे यार भाई, एक गलती होइ गई। का भाई? हमरे घर ना आवे के है यार। तो? उ जौन सेठ मकानवा ना बनाए है बड़कवा, हाँ, हाँ, हाँ। उजरका, हाँ। वहीं आवे के है, आए? तोरे गाँव में ना? हाँ, हाँ, सेठ की, हमरे गाँव के सेठ की, हाँ, हाँ। ठीक है। हाँ, ठीक है, और जल्दी चला आया भाई, 10 मिनट बाद। हाँ, आवत है क्या? ठीक है। जाई घरे, तैयार हो जाई, घरे वाले बताउब ना। लेबर के जुगाड़ हो गया है भाई, एक लेबर और कम है, मिल जाए तो मजा आई जाए भाई। का हो प्रेम? का बात है? के आई लील गाय की तरह तू भगा है? अरे यार, जबान संभाल के बोला करा, लील गाय तोका लागत ही हम? अरे, उसे तो भगते है। भगते ना, थोड़ के इज्जत उज्जत के जो ना ध्यान देवे करा, जानते हैं हमार का पोजीशन ये है। अब ज्यादा जिन बतावा, देखत रही दिन अब नहीं खिए खटत रहत है। अरे, उहे सबके बस के नाई ना, हम अच्छी पोस्ट पे जान ले, हम नौकरी करी थी, हैं? ज्यादा भौकाल जिन मारा, कहाँ आई भगा जाता है तू? का तो भगा ना जाता ही। का भा? ऊ यार, एक काम है करबे, बहुत मस्त काम है, एक नंबर का है। कौन काम है यार? ये जान ले, बैठे बैठे पैसे पउबे बस। बैठे बैठे? हाँ, निहुर के भरबे, बैठे बैठे, मतलब, अरे, बैठे वाला काम है। कौन कमवा है यार? काम ना बता सकी, 10 मिनट बाद हूँ सेठ खिए पहुँचा हमरे। हैं? ठीक है, ठीक है, हम यार उसे खलिए बैठा है, अगर काम मिल जाए तो अच्छे रहे। अरे यार, एक लेबर का हमका कमी रही, तुहूँ मिल गया, चला सब पूर हो गया। और सेठ खिए पहुँचे 10 मिनट बाद आए। कै बजे तक आई? अरे 10 मिनट बाद आ जाए यार। चला ठीक है। तुरंत तोहका सबका ड्यूटी पे लगवा देब की। ठीक है, ठीक। अच्छी खासी पहचान है सेठ से, सेठ खिए रहबे करी थी। हाँ, वो तो हम जानते हैं यार। हाँ, ठीक है, पहुँचा। ठीक भैया, ठीक। बहुत गर्मी है भाई। कहाँ बा भैया, ये बैठे क्या कुर्सी पे? कमो कौन है भैया, यहीं बैठ के करे क्या है? कहो, आइए दोनों जने। हाँ यार, भाई, जुमान के पक्का हा तू सब, हमका लागत है। अरे, और कौनो तोरी खान। कुर्सिया दरअसल ई जानता है, रिश्तेदार के लगा है, हियाँ कमवा ना करे का है, रिश्तेदार तो यहाँ ऊपर बैठी हैं। मतलब ऑफिस में चले क्या है का? ऑफिस में नहीं बताता है भाई, चला कमवा जो ना करे का है, भाई यहाँ तीन जने हो गए, बहुत सारा है। दुई फरुआ, एक पलरी, दुई पलरी ले लेवा जाए। फरुआ पलरी? हाँ, अब हुआँ बैठे वाला कमवा है यार, चला देखाई। चला, चला। कहो, हियाँ कौन कुर्सी उर्सी लगी है, कहाँ? अउबे तो यार। बताओ, कहाँ लागी है कुर्सी ये? कुर्सी कतो ना लागी है, दरअसल जानता भैया। हाँ। ये इतनी माटी बहावे का हमको तो कही गड़ही में। माटी बहावे ने लिया है यार? हाँ? चूतिया समझ लिया का? चूतिया ना समझे कि यार, दोनों जने ऐसे मारे कि जो ना एक साथे न। का करी ना मारी तो? कहो तो चूतिया समझ लिया का हमका सही का? चूतिया ना, दरअसल जानता भैया, लेबर मिलत ना रहे, हमरे सेठ कहेन यार अकेल बहाय डाबा। हम कहे इतनी माटी पहाड़ ये बहाऊ, भी टाइम लेबर हेरे निकरे रे। ये जान ले 500 रुपये तोहका सबका दिहाड़ी देवाऊ। वो तो बात सही है, लेकिन तू कहे कुर्सी पे बैठ के पैसा मिले। अरे यार, हाँ, कुर्सी पे बैठ जाए तबे पैसो देवा देब तोहका सबका ना। यार, हमका लगता लंठ उंठ आया था का? लंठ ना है ना भाई, देखा हम जौन कहे हुए उतना कहे कुर्सी पे बैठ के पैसा मिले तो कुर्सी पे बैठ जाए, सेठ से कह तो पैसवा देवइये कहा था। हाँ, झूठ थोड़ी बोले यार। समझ गया कि नहीं? हाँ, समझ गए। चला ठीक है, जब आए हैं तो यार अब काम कहीं लीन जाए। हाँ। कम से कम आज की दिहाड़ी तो मिल जाए 500 रुपये। अब दोपहर में काज की नहीं यार, धानो ना निराय पाए यार इनके चक्कर में। ई समझदारी काम के है, फटाफट भरत है, लइया बहाय दे। हम हैं भर दी, काहे तुम ढोने पाओ, मूड़े में देख ले टकला है। इनका तो एकदम तिलचट्टा हो गया है अब वो। कुर्सी पे कह रहा था, हम जानते रहे कुर्सी वाला काम है। ऐसे करे, ए भरता, हम तू ढोए जाई बारी बारी। चला, भरा फिर फटाफट। भरा जल्दी जल्दी। कहो मालिक कहाँ है तोरे? सेठ? हाँ, सेठ, कतो कहाँ आई है भाई? बस कर बे भाई, अपनों के लग जाए खुद तो। ले। नहीं रहा तब तक। काव खने रही? अरे मटिया। तू मैं मालिक है का? अरे मालिक ना वही, लेकिन तुहिन तोहरे आसानी बतावत रही हम। ले खना आवा, तुहिन बताओ पहले। आओ बताओ। भैया, ले। तोहार बारी है। बताओ कैसे खना जात। तू ही लइ जाबे, हम ना लइ जाब, आपे हमका बताओ, कहाँ खने पहले? लग जा। लाओ, अब की हम भरी, पारी पारी भरे, यही ढुआए बस। अरे भाई, यार, रुक जा यार। ए भाई, तू सब जो ना झगड़ा कर के पारी पारी भरत है, लइ जाए के हमका अकेल होता है। ऐसे कर, चुप रहा, अब बैठ के जो ना सोहताई ले, सबके बताई। हाँ, बतावा। का बतवइया है, बतावा। का बतावे का, दरअसल यार, हमरे मालिक एकदम लंठ हैं। उनका जेसीबी बुलाए के जोन आटे बराबर कराए देक रहन। टाइम से कहा जो ना पगार ना दे कहा। ये जान ले मूडे खराब हो, जोने दिन मूड खराब होए का थरुआ लहाए दे भुजी में सही। थरुआ लहाए बूतू हमरे, हरिया मरे गोदाहन के मारा पीठ लाल हो जाए। अरे मालिक, कहे बड़ाइन तो करत रहे हैं। बड़ाई करता है, पिछवा खड़ा हो, हमका सुनात ना है, हैं? इशारा करता है, देखे ना पाया, हम का करी? अबे का फरुआ बहाया तुसे? सेठ 10 तसला लइ गया, अकेले बहाए, जवन लेबर मिला है ना, एकदम बेकार। लावा हम भरिए। अरे ऐसी मतलब ना है ना, उनका पैसा तुहिन तोहरन के देबा करब। ए हो, तू सब जा घरे, घरे जा। 500 दे दे, चला हमका कुर्सी पे बैठा के जाता है। 500 रुपये चाहिए बस हमका तो। का कह रहा है, कुर्सी पे बैठ के पैसा मिले? कितने पे इनका सेख तय करे रहे? 500। और वो भैया कह रहे हैं तो कुर्सी पे बैठ के पैसा मिले। कुर्सी पे बैठ के पैसा? हाँ, तो काम ना करे के पड़े। कहो। का करी सेठ, लेबरे ना मिलत रहे, हम कहे चला घरे बढ़िया एसी में बैठ के कुर्सी का बैठे बैठे काम है एसी कमरा में। हम भाई कुछ ना जाने, हमका 500 रुपये चाहिए बस, हमारा काज करवाए हाथ। एक बात बताई, काम धाम नहीं करे यार, ठीक है? नहीं मालिक, काज तो करवाए हैं। 10 तसला भरे यहाँ। तो ओका दे ना, 10 तसला भरे यहाँ दे, हम का करी? सेठ तोहरे, इनके ताई 1000 रुपये कुछ ना बा, सेठ दे दे, 500 बांट के दे दे, कुछ ना बा तोहरे ताई। कबे ते पालिश मारे लागे या भाई? पालिश ना सेठ जानता। तो 100 रुपये भाड़ा आवे गए दू जने के, 50-50। तेना मतलब हमका एकदम उल्लुए समझत है। नहीं सेठ। बताओ तो पैदल आए कैसे 100 रुपये भाड़ा मांगत है? चुप रह यार। अगर नाम हमारा गंदा हो तो हमका अच्छा नहीं लागत। पैसा दा इनके मुंह पे मारा, ऐसे जाए। पकड़ा, पैसा की इज्जत करे सीखा। 50 रुपये और दे दे मालिक। 50-50 ना मिले, जा अब। मालिक, 10 रुपये गुटखा खाए के दे दे। अरे यार, ना दे, ना दे अरे मालिक। छोटी मुंह बड़ी बात, ले जाए दे यार। चाहिए पिए के मालिक? अब कुछ ना मिले, वही मिलाई ले है, जा। तू दे बे चाय के। चला जा, बता दे, तई दसई तसला भरे आ। लेकिन एक बात और है। हाँ। कल फिर चला आया। ठीक है। ये 500 दे, 10 तसला बहाया बस। हाँ, ठीक है। ठीक है मालिक, बिल्कुल आए। अरे तो भैया देखा, अब महीना के जब हिसाब करब इनके, तो इनसे काट देब ना। ठीक है मालिक, कल आऊँगा, ठीक है। ए, रुक, पहले पैसा दे दो। इस तरह ना हो सेठ, बता देते हम, जो ना आप पगार पूरी ले, बता देता ही। पगार कैसे पूरी लेबे? 1010 रुपया, 1010 रुपया ही हमरे दिमाग पे फीड रहे। एक काट दे, बता देते। एक काम करा, खटा खट अब। खटा खट हमहू न करब आए। ना करबे तो फिर जान ले, तोहरो दिहाड़ी काटब चालू कइ के, बैठ के खवाउब ना।